चली गई दादा, कौन कौन टोना मार दी हमरे दोनों लड़कवन का। ना रो लाला, ना रो, ना रो। हे भगवान, का होइगा हमरे बच्चवन का? दादा, हमरे तो बहुत तकलीफ हुआ थे, रोवत हिन, रतिया से रोवत हिन। कान कौन आई मरघटिनिया नजरिया लगाई टोनवा मार के चली गई। ई मेर के तीखा नजर कौने के रहा दादा? कौने के हम घर में घुसाई लिहन? कौन मार दिहिस? टोनवा फुकवाए के लाइस बनवरिया, तब्बो नाई कुछ असर दिया था। काहे नहीं हमरे चुपात हैं? का होई गए दादा? का होई गए? बड़ा टेंशन होई गए हमरे। गोड़ धरी था हमारी जिज्जी। गोड़ ओड़ बाद में धरी बहिनी, बड़ा टेंशन बाटे हमार। दोनों लड़कवा रोवत है, रतिया से चुपाई नामे नाई लियत है। कान कैसे नैन क टोना नजर कान का लाग गए बहिनी। इतना हम परेशान है रतिया से कि हम ही जानित है बहिनी, बहुत परेशान है दादा। या हमार जिज्जी, का होई गे तोहरे दोनों लड़कवन के दादा? काहे रोवत हिन कुल यतना? उहे हमहू सोची था कि तब हमें चें चों करे हैं, ऐसे जात रहन तोहरे घर किनरवा होई के, तो सोचन कि चली देखी काहे जिज्जी के लड़कवे इतना रोवत बाटे। वही नाते हमारे जिज्जी लौटी आएन हम। ये हमारी जिज्जी त टोना वोना नजर वजर फुकाई। अरे लड़कवन के बड़ा जल्दी टोना नजर लाग जात है हमारी जिज्जी। केका घर में घुसाई ले रही दादा? जानत हो जब हमरे दू दू लड़का भा हैं, लड़कन के बहुत सहेज के रखे के चाही। बिटियन के चाहे सहेजो चाहे ना सहेजो, लड़कन के सहेज के रखे के चाही। बिटिये राकस होत ही और लड़के ना देव होत हैं, नाते जल्दी बीमार पड़ जात हैं हमारी जिज्जी। कहू सामने ना निकारा करो, ना नजर लाग जाई। हाँ। बनवरिया गए रहा, दहिजरा पूत पता नहीं कौन में टोना नजर फुकाइस कि का करिस, कुछ फायदा नाई करिस। हमार बहिनी का करी हम, इन्हें इतना रोवत है, चुपाई नामे नाई लियत है। या हमारी जिज्जी, कहूँ तब ठंडी अंडी तो नाई लाग गए दादा? कहाँ सुतावत बैठावत ही? एक तो तोहार माटी घर बा, तोहार लड़के हमें लाथे जड़ाए गए हैं, उहे बात बाय, हगतो उगतो है हमारी जिज्जी। हाँ हमार बहिनी, टट्टी फराकत तो बार बार करत है अनहरे, सही कहत हियो। के जनन नजरिया नजरिया हम करी था, टोनवा टोनवा करी था, के जनन इनका ठंडिये ना लाग हुए बहिनी। हम उहे सोची था, ई गाँव के मनई ना जौने सोच लिए टोनी टामर, और कुछ नाई, और तो और अगला कुछ सोचबे नाई करिए कि और भी कुछ हो सकत है। अरे दुई मेहरारू आए रही रतिया, तो हम महिला के जने टोना वोना लाग हुए, ई नाते बहिनी देखत हियो, आग वाग जलाए रहन, टोना वोना फुकायन, और तब्बो नाई कुछ फायदा करिस। या हमारी जिज्जी, कहत रहन हम, कहत रहन अपना ना पढ़ो लेकिन लड़कन के पढ़ाई दियो और लड़कन से कुछ सीख लियो जो दनिस्तस ना सीख पाओ। अरे ठंडी के माहौल चलत बाटे, तुहें आग वाग सुलगाई के एकर गोड़ वोड़ सेके के चाही, तरुई वरुई और बनाई के तेल लगावे के चाही पूरे देही में। तब तू खड़ी हिउ, ओका टोना वोना सुंघावत हिउ, फुकवावत हिउ, ई नाई कि लई जाए के ओकर देखभाल करी। या हमार जिज्जी, बुढ़ाई गई पर दिमाग नाई आए तोहरे, हम इहे कहबे। ई नाते कहत रहे अभी लड़का बच्चा ना पैदा करो, ना पैदा करो, जब नाई संभार पायो तू अपन मोट का शरीरिया नाई संभार पावत हुआ तो लड़कवन के कैसे संभार पैबू? या हमार बहिनी, ऐसन ना कहो, कुल देखभाल हुअत है, ऐसन बात नाई है। जतने इन्हन सुकुरवन का ध्यान दियो, उतने इन्हन का बीमारी धरत है। या हमार बहिनी, लड़कन का कौन हॉस्पिटल हो बताओ, कहाँ ले जाए दिखाई दी कि इन्हरे चुपाई जाए? बहुत रोवत है, बहुत रोवत है, कचुआई डारे हमारी बहिनी, बहुत कचुआवत है। या हमारी जिज्जी, ये हमरे नाई नीक लागत है। अरे जहाँ तहार लड़कवा डिलीवरिया भय रहा, वही जगहिया पे बहुत बड़ा बड़ा डॉक्टर आवत है नेबुआ में, बहुत बस्ती से आवत है और गोरखपुर से आवत है, जौन बढ़िया बढ़िया डॉक्टर बैठत है लड़कन के, ले जाओ वहीं दिखाई दियो, दवाई दर्पण दे दिए अच्छा अच्छा, और तहार बेटउआ ठिकाई जइहें, रोइहें गइहें नाई, कुल खिलिहें खइहें हमारे जिज्जी, जाओ वहीं दिखाई दियो। ठीक है हमार बहिनी, जाई थे लइका बनवरे फोन करी और जल्दी से जाई बलाई वका लइके जाई दिखाई, बहुत नेरे रोवत है रतिया से, बहुते रोवत है। हेलो, हाँ बनवारी, कहाँ है हो? भाग जात हो सुबेरवे सुबेरवे। यहाँ लड़के इतना रोवत है, इतना कुल परेशान है, हमहू परेशान है। चलो बड़के हॉस्पिटलों में इन्हन के देखाओ के बाटे, इन्हन के लागत है ठंडी लाग गा है। ये ललकवा कहे लागी कि अरे ठंडी लाग बाटे, बार बार हगत है, बार बार कुल रोवत बाटे। आओ जल्दी से, भाग जालू दहिजर पूतो जन घर छोड़ के, अच्छा नहीं लागत हम्मे ई है। आओ जल्दी। हाँ ठीक है, रुकी रहो, बस आई गए तुरंत, रुकी रहो, परेशान ना हो। ठीक है, रुकी रहो, आइत है, ठीक है। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।